आज मैं यह साड़ी पहनी हूँ, कितनी नीक है। हाँ भौजी, यह साड़ी तो बहुत बढ़िया लगत है, यही पहन दो, तुम्हरे पास जची हो। बढ़िया बढ़िया कहने लगी, लावा कौन है? काहे चाची, साड़ी तुम्हें लाई रहो का? और नहीं तो का, मोरी पसंद सबसे अलग ही दिखाते हैं। ये चाहे जौन मेहरिया पहिन ले, सबके पर यह धोती बहुत बढ़िया लगी है। पहले देखो तो आखिरकार पसंद कहि के है। धोती अगर खरीदे को हो तो सहूर वाले के यहाँ ले जाए, हमरे जैसन के यहाँ। इन लोगन के यहाँ का, यही तो खलिया पहिनब जनती है, लेन थोड़ी ना जनती है। धोती पहनी है बेचारी, एको पैसे के सहूर नाई है धोती ले का। या थोड़ी है पटे पटे जबान लड़ाए रहे, बुद्धि लागत है। वा तो मैं लाई हूँ जो तनी नीक है, जो कहूँ मोरी रामकली बिटिया लाई हो तो बहुते नीक होत। काहे के चाहे जौन होई, पर हमरी रामकली के यहाँ खरीदे के सहूर है। और कुछ मनई ऐसे हैं, खलिया बोले के दे दो, पटर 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 जबान लड़ावत रहे, लेकिन बोले अब खरीदे के यहाँ एक पैसा सहूर नाई। कुछ मनई का करती हो अम्मा, सीधे काहे ना कहते कि हमरे ने बात करती हो? मैं नहीं करती हूँ तोर बात। फिर कैसा सुनाए रही हो हमरे सामने? मैं तो एक चलन वाली बात बताए रही हूँ, जो काना होई तो चेक जाई। कहा तो मौका जाता है पर मानत नहीं। का होत है कुछ कहे सुने, हम है चले जाई इधर से, नहीं तो कुछ कहिए तब महाभारत शुरू हो जाई। कौन लड़ाई करे सबेरे ते, ए नहीं तो। जाती हूँ मैं यहाँ से, मौका है नहाए का, खाना बनावे के यहाँ है। खाना बनावे को हो रही है देर। इनका का है, बैठे बैठे खटोली तोड़े के और को थोड़ी ना। मोर लाई धोती, मोर लाई धोती, अब ये धोती का मैं पहनबे नहीं करी हूँ। अपनी लाई एक एक चीज के गिनत रहते हैं। अब मोरे दहेज में इतना सामान आवा रहा है, सब तोरी फोरी अलग कर डाइन, पर मैं ना कहूँ एक बार। बस सिर्फ एक कूलर बचा है, वह में यहाँ दिन भर सब लटके रहते हैं, हवा खावा करते हैं, तोरा फोरा करते हैं, खाली ये बूढ़ा बातें मारा करते हैं और कुछ नहीं। अगर हमहू कहि दियो हमर कूलर है तो ये मोटकी पूरे घर में तांडव मचाई दे। का हो जो खौलाए, यहाँ तो जाई हूँ। आज घर बहुत चमचमाए रहा है, बहुत साफ सफाई भई है का? आज घर चमचमाए रहा है ना, आज मैं अकेले पूरा घर साफ कीन हूँ, सारा घर सारे दिवाले से साफ कीन हूँ। वाह भाई वाह, आज तो बड़ी मेहनत कर डारे। तो झाड़ू कौन लगा रहा है? कई दुकाने देख के रे बढ़िया ढूंढ के लाए हैं, बढ़िया निकाल के रे, नहीं नहीं, तब जाए के रे घर साफ भवा है। तो मेहनत कौन करे से, हम करें कि यह करे से? मैं अगर नीक झाड़ू न लौते तो का यह घर साफ कर लेते? नहीं अम्मा, मेहनत तुम बहुत करे हो। अम्मा, तुम झाड़ू लाई रहा तो अपने आप चिटिक चिटिक साफ कर दी सोई। अरे हाथ तो तू लगइबे करे सी भाई, लेकिन अगर हम झाड़ू बढ़िया न लाए होते तो का तू साफ कर लेत? नहीं, नहीं, मैं कहाँ हाथ लगाया, वहाँ सब उड़े उड़े साफ कीनी। बहुत सही, बहुत बढ़िया, सही बात बोले में चिढ़त, देखो तो। के लड़कवा, यही में हम कुछ गलत कहि देन का? अरे दादा रे, आई आफत। लड़कवा, लड़कवा ना बोली कोई साइड, काहे कि जही के साइड बोलब दूसर हमका कूट दे। सासुर कौन जरूरत रहे हमका पूछे के है कि घर साफ है कि ना है, कहाँ ते आफत में फंस गए। का बताऊं यार, गलत टाइम पर गलत बात कह देते हूँ मैं। अरे बहिरा, सुनात नहीं हुई, उतनी देर से का आवाज दे रहे हैं और सुनाई नहीं पड़त का? अरे मैं दुआरे कौनो हाक देते रहे हमका, वहाँ हम सुनते रहा। ठीक है, मैं देख के आवत हूँ कौन है। कहाँ, कहाँ चल रही है? सुनाई नहीं पड़त का? खाना बन गया कि नहीं? हाँ, बन गया है, आओ, ठूसो है। खाना कैसे बना है? खाना तो बहुत स्वादिष्ट बना है। का का है, का खाना के यहाँ? सही में? और नहीं तो क्या? खाना तो बढ़िया बनाए के रहा है, काहे कि सब्जी कौन लावा रहा है? बहुत बढ़िया, इनका नाई करार पर रहा है, ये ना आई गई। अम्मा गजबे करे हैं, छाट छाट के, ढूंढ ढूंढ के पूरी बाजार में से एक दुकान पर से बढ़िया सब्जी लाई रहा हूँ, तो खाना तो नीक बनबे करी। चाहे जो कोई बनाओ, तो खाना बढ़िया ही बनते। मोर पसंद का बहुत खराब हो सकते है का? दूसरे मनई तना थोड़ी बाजार ते कबाड़ बटोर लावे। बढ़िया पूरी बाजार ते छाट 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 सब्जी लाई के ना, तब तो बढ़िया बनते है। आई भाई अम्मा, तुम्हारी पसंद है नहीं कि तब है तुम बढ़िया लाती हो छाट छाट के सब्जी सब कुछ, जैसे तुम हमका लाई रहा हो। और मोर पसंद है कबाड़, मोर पसंद है खराब। यही के मारे मैं तुमका चुनो, तुम्हरे लड़का को चुनो। अब का करम, फूट रहा है मोर किस्मत, पसंद मोरी खराब रहा है। यही के मारे मिल जाओ तुम सब जने। मोर पसंद नीक होत तो मैं भी ढूंढते नीक ससुराल। मोर कबाड़ी पसंद तो कबाड़ी ससुराल, कबाड़ी सास और कबाड़ी आदमी मोका मिल गए। यही सुने के अम्मा भूखी रहे, यही के मारे वही के पीछे पड़ी रहे। ले अब नाई शब्द है इनके पास या का कहे के यहाँ। लड़कवा, देख कैसे कहते तोर दुल्हनिया। तुम हो अम्मा कम नाई हो, सुई इस कोचे रहते हो जब तक वा कुछ कहते नाई है, और जब बोलत है तो ऐसे बोलत है कि तुम्हारा मुंह बंद हो जाते है, और वही के बाद में तुम्हारा नाई मुंह खोलते है। फिर तुम हमरे पीछे पड़ जाती हो, देख लड़कवा, देख लड़कवा, लड़कवा का करे, कहाँ चला जाए। तुम जानी जानी अपने बेइज्जती करौती हो और कुछ थोड़ी ना। अरे तुम्हारी तो बेइज्जती कीनिस कहा थी कबाड़ी मनई। देखो मैं बार बार यही सब सुन के हमका पड़ गई है आदत, ये है कि मारे हमका फर्क पड़त नाई है। कतनी शांति तेरे खाना खा चुके रहन, तुम आए गए खाना दुश्वार कर दो। अब हम सारे खाना खाए नहीं सके, तुम लोग अढ़ा के लड़ाई कैले, वही के बाद में खाइए खाना। आओ बैठो खाना खाओ, ठूसो, हम तो चले। यहू का खाते लड़कवा। बहुरिया, मैं तोसे बहुत प्यार करत हूँ, यही खातिर मजाक करे लागत हूँ। मोरी बात कर बुरा तो नाहीं मानत है बहुरिया? दुलहिन, एक बात बोलो? या तो घुग्गू बनी बैठे, बोली ना रही है। बहुरिया, मोका खाना डार दे, हम खाई ले। हाँ तो चलो, भैंसियन के चन्नी पर हम खाना डार दे, खाई लेव। यह बताए दे रहे तुमका, यहाँ से चली जाओ। जौनी तुम नीक नीक सब्जी लाई रहो बाजार तेरे, वही तुम खाओ जाए, खाना तो तुमका आज मिले ही नहीं। बहुरिया, तू या का कही रही, तुम्हारा दिमाग तो ठीक है? तुमका यह बताए दे रहे, यहाँ चली जाओ, जले तुम खड़ी हो, हमारे पौवा भर खून जरी गा है। नहीं तो यहाँ बेलना और चौकी फेंकाई तुम्हें नाके पे मरिहैं।